ए कल्लू बापा, रोटिया सब्जिया और दी? अरे नाही मलकिन, जब से आए ही वैसे नीक नीक बनाए बनाए खवावत यह, देखत ही एकदम चिकनान चला जात है। इतना मस्त सब्जी बनाई दे है कि दुइये रोटी में एकदम मन भरी गवा। अब हम ना खाब, तू खाई लिहू। पहिले हम एकदम ऐसे पातर के रहन, टिर्रहा टिर्रहा लपचियस। गौवा वाले हमका झुराई झुराई कहत रहे, जानियो। अब तो जे देश परदेश से आवत है, तो हमका चीन्हिन नाई पावत कि हम झुराई हुई। ई सब तोहरे सेवा क नतीजा हुए मलकिन, इतना जम के हमार सेवा करत हू, इतना नीक नीक बनाए बनाए खवावत हू, यह जान लिया हमार देहिया हरियराई गए। अच्छा हे कल्लू बप्पा, खाली है अपने देहिया ना देखा कि चिकनान जात है, तंची हमरे ओरिया देख लिया करा। काहे, काव भा मलकिन, तुहैं काव होई गवा? इहा एक्कै काम मनसेधुन का हमरे समझ में ना आवत। हाँ, सब कुछ देखाए, लेकिन ई ना देखाए कि हमरे मेहरारू काव बाय, काव नाई ना। बिना कहे नाई लाई सकते कि हाँ, देख लिए काव पहिरत यहाँ, काव नाई पहिरत यहाँ, बिल्कुल नाई। अरे मलकिन, अब पहिरत ओढ़त तू हयू तो तुहैं पता रहे ना कि काव बा, काव नाई। देखत ना है, ना हमरे टिकुली बा, ना लिपिस्टिक बा, ना काजल बा, कुल खतम भा बा। अउ हाथे मा का चुरिया देखत है, एक्को चुरिया रहि गए बा, कुल फूट गए बा। इहे से इसे छूछे हाथ है, लेकिन नाय कहता कि लावा चुरिया उरिया लाए के दे दी, पहिर लिए। अरे तो मलकिन, तुहैं बतावे के चाही ना। हाँ, काहे से तुहैं देखावे नाय करते, मोतियाबिंद होई गए बा तोहरे, दिनौधी पकड़त है। तू नाय देखते हमार मेहररुआ का पहिरे बा, का नाय पहिरे बा। ठीक बा मलकिन, रिसिया ना, अउ हमका बताई दिया काव काव लावे के बा, हम मंगवाई देबै। बतायन तो, लिपिस्टिक नाई ना, काजल नाई ना, टिकुली नाई ना, सेंदूर नाई ना, अउ चुरिया कुल फूट गए बाटे, क्रीम नाई ना, पाउडर नाई ना, कुछ तो नाई ना। चला ठीक बा, बस इहे तना ना? ए, पहले इतना ही लाई दिया, तो फिर और बाद में बताओ। ले, इहे तना तोहरे जुहाई जाए, उहे जान ले बड़ी धन्य भाग्य बाय। अउ हाँ, एक ठो चप्पल और लेहे आया, चप्पल हमार टूट गवा, यही ठंडे में बिना चप्पल के डुअली थी। जब से आई बा, तब से का जानी केतनी खर्चा एका लागत है। का बरबरात है? अच्छा नाई मलकिन, सुना, हम जात हई माई से बताई देबै, अउ पूछ ली माई से, तब फिर वही लागे जौन जौन कहती है सब लाई दी तोहरी तो। ए भगवान, अब टिकुली सेंदूर लावे के अपने माई से पूछे जाबा, माई से कहे जाबा? आखिर हम मेहरारू हुई तोहार, का तू हमरी ताई लाई नाई सकते है का कुल? अरे नाही, कौनो बात ही नाई ना, परेशान न हुआ, हम आवत हई। ठीक बा, फिर जा, जा पूछा माई से अपने। काव कही हो बहिनी, इतना लत भैसरा मनसेधू हमका मिल गवा है ये। वो कहेन टिकुली सेंदूर लावे का, त जात है माई से कहा है। बियाह कई लिहिन, मेहरी आई गए, लेकिन बिना माई के आर्डर के कुछ न करिहैं। बेटउआ, ए बेटउआ, ई दहिजरा के पुतवा हरदम वही कोठरी में घुसरा रहे। आवा माई, चिल्लात है झूठ है। खाना त खात रहन, मारा आफत कई दिहिउ। कितनी देर खाना खात लागत है, हैं? 1 घंटा से घुसरा है वही भीतरी में। अच्छा बताओ का बा? अरे गोरू बछरुन का कुछ चारा पानी होए कि नाय? जाके बरसीन काट के लेके आओ। हरदम यही घर में घुसरा रही है। हे माई, तै चिंता ना कर, अबे हम बरसिनिया काट के लाके धई देबै और कोयरवो बाल लियब। ई कहत है ना माई, वही हमरे मेहररुआ कुछ सामान घटा रहा, माने लाली, लिपिस्टिक, इहे काजर, टिकुली, बिंदी, सेंदूर, चुरिया उरिया नाई ना, चप्पल वप्पल, तो वह कहत रही जा बजरिया से लाई दिया, तो जाई लाई दी, तब वही लागे जाई बरसिनिया काटे। केतना टिकुली सेंदूर ओई लगावत ही, हरदम उनका घटाई रहत है। अरे माई, ठंडी के दिन हुए, बोरो पलस वलस खतम भवा बा, और लिप लाइनर का जनी का हुआ था, और शैम्पू वम्पू लावे के बा, यह कुल लगड़म बाई से अपन मंगाए हैं। कवन बैरव पैरव लीन, वह सरसई तेल लगावे, वसे बढ़िया बैरव लीन का हुए। हमरे सबका जमाना रहा, कोइंदी के तेल लगावती रहन, हाथे गोड़े में, एड़ी में, कभऊ एड़ी फाटती नाई रही। आई, ये सब जनी बौरव लीन लगाई है, बौरव लीन खरीद खरीद पैसा फूंकत ही। अरे माई, पहिले के जमाना दूसर रहा, अब के जमाना दूसर बा। जाई खरीद के लाई के दई दी। बक, जावा के नाई ना। जात है हुआँ वो बौरव लीन खरीदे। हम तब कहीं कौनो दूसरे कामे से जात है बाजारी। हे माई, कहत रहिन बौरव लीनिया लाई दिया, नहीं तो मुँहा हमार खौरियाई जात है। तब जाई लाई दी। खौरियाई जाए चाहे बारी जाए, कुछ नहीं लावे जाए के बा। बौरव लीन खरीदे जात है दहिजरऊ। तो फिर ना जाई अम्मा? नहीं, ना जाए के बा, कुछ लावे ना जाए। तो फिर माई का लगाए हो? अरे कहत तो है वह सरसैया तेलवा लगावे, अब का ना लगावे के मन कहे तो डालडा मंगाए है एक पैकेट, वह लगाए लिया करे। अरे हे माई, एक ठो बड़ा जरूरी काम रहा, चप्पल नाई नवा करे, तो कम से कम चप्पलवा तो लाई दी, यही ठंडी में बिना चप्पल एक चलत है। कौनो जरूरत ही नाई ना, वही छान्ही में सूजा खोंसा बा, और कह दिया बोरिया मा का निकाल लिए प्लास्टिक, और बढ़िया वही ला सी दिए चप्पल, और पहिरे। पैसा फुकवावे कह दिया बस, मेहरी कह दी त कूद के निकल परे कुल सामान खरीदे। छलावे के नाई न, बिना मतलब का पैसा फुकवावत बिया। हे माई, कहत रही ठंडी तिनची ज्यादा होइला त एक ठो पैजामी लाई दिहा। का तू हमका झूठे परेशान किहे हा भैया? जब कह दिहन तूसे कि पैसा कौड़ी नाई ना, त का है, कभो मेहरारू सिंगार पटार, कभो कपड़ा लत्ता, कभो यही, कभो वही, लगाए है यही। कुछ नाई लावे के बा। कहाँ पैसा धरा बा, उनका खरीद के लाके दिए कुल। ए माई, पैसवा त हमरे खतवा में हइये बा। खतवा में बा त उड़ाई दिया बा, फूंक दिया बा, मेहरी कही देता। त का रे माई, जाई ऐसे कह दी वसे कि पैसा नाई ना। हाँ, जा ऐसे कह दिया, जा। वाह भाई वाह, मेहरी तिनची कह दीस कि हमरे हियई नाई ना, होई नाई ना, त ये कूद के चल दिहिन बाजारे। जा बाजारे, लावा सामान, देखित कैसे लावत है। माई नाही त रोजन के कुछ ना कुछ घटा रहे, बसलीन नाई ना, बौरौलीन नाई ना, लिपिस्टिक नाई ना, हियई नाई ना, होई नाई ना, दुनिया भर का खर्चा। बिंदिया लैला, झुमका लैला, कजरा हाई फाई, सड़िया करियई के लाई। बिंदिया लैला, झुमका लैला, कजरा हाई फाई, सड़िया करियई के लाई, सड़िया करियई के लाई। मलकिन, हे मलकिन। का बा, आई गया? हे मलकिन, जवन तू किरिमिया लावे क कहे रही बौरौलिनिया, त माई कहत बिया का करे पैसा खर्चा करबा, कह दिया वही कोई सरसई के तेल लगाई लिए, और नाही डालडा लाए धरे यहाँ अम्मा, वका लगाई लिहू। आहि रे मोरी मैया हो, कौने जमाना में जियत हा तू और तहार अम्मा? आजकल सरसई के तेल के मुँह में लगावत है। जौन पाउडरवा लावे कहत रही मलकिन, माई कहत रही वहीं सड़किया पर से कह दिया धूरी बटुअल्ला में, वही लगाई लिया करे। और किरिमिया के ताई कहत रही माई कि गोबर हइये बाटे, उहे गोबर छोप लिया करे, का करिहे किरीम लगाई के। अरे हमारी माई हो माई, तहार माई है गोबरे लगावत ही का? हे मालकिन, कपड़ा उपड़ा छाँटे के ताई कहीं साबुन निरमा ना लाया, वहीं सड़की पे रेह भई बा, वही जइहे बटुअल लइहे, वहीं से कपड़ा छाँटिहे। कहो पगलाई गा है, आजकल के जमाना में केरियही फेई से कपड़ा लत्ता धोवत बाटे। ए, तूसे हम टिकुली सेंदूर शैम्पू लावे कहन, त तू जाए के अपने माई से बताई दिया, चुप्पे से लाई के हमका दई नाई पाया। देखा मलकिन, हमार सीधी सी बात बा, जेतना हमार माई कहिहे वतने हम करब, वसे फाजिल कुछ हम न करब। अपने माई से पूछ के हमसे बियाहवा किहा हा का? बिल्कुल, हमार माइन कहिस तब्बे हम बियाह किहन है। आउ चका चोन्हरा मनसेधू हया, माने के परे। महतारी बाप के कहा माना, ओकरी ताई हम ना मिनहा करत है, लेकिन अब मेहरारू के सब काम एक ताई तुम अपने माई से पूछे जा, ई कवन बात हुआ है? मेहरारू टिकुली सेंदूर लावे कहा है, ना और कुछ लावे कहा है, तो तू जाके अपने माई से कहबा? बिल्कुल कहब, जबले हमार माई ना कहे तबले हम कुछ ना लावे जाब। अरे मोरी मैया, कैसा मनसेधू से हमार बियाह होइगा दादा। सुना, चप्पल लावे कहत रही ना, त माई कहत रही कि सूजा बा, वही छानी में खोसा बा, अब बोरिया मा के सूत निकाल लिहो और बढ़िया वही ला सी लिहो, सी के पहिरा वही 4-6 महीना। ई बतावा, तोहार माई कहिया जूता चप्पल सी के पहिरे रही नी कि हमहिन का कहती है? कुल हम ना जानित मालकिन, लेकिन माई हमसे जैसे कहे बा वैसे हम कह दिया था। और जौन पैजामिया लावे कहत रही ना, तो हम माई से बतायन, कहन माई पैजामी लावे कहत हईन, तो कहिन ही कि कह दिया पैसा नाई ना। तो हम बतायन माई से कि हमरे खाता में पैसा बाय, तो कहत हईन नाही, खाता में के पैसा खर्चा नाई करे के बा। हे भगवान, अब जब तोहार माई कह दीन उहे मानी जाबा? बिल्कुल, काहे ना मानी जाब, जितना हमार माई कहे उतने करब। अच्छा ई बतावा, तू खाली अपने माइन की ताई कमाता है, हम मेहरारू हई, हमें नाई कुछ चाही? माइन का कहा करे के रहत, का करे हमसे बियाह करे उछिन्नी गाड़ू, वही माई के लइके रहत्या। अरे शांत रहो, जितना हमार माई कहे उतना हम करब, ओसे फाजिल कुछ ना करब। अब फालतू ते बोल ना उल्टा सीधा, ना फिर पकड़ के मुँह तूरिन दिया तुअर। अरे मार डरौत्या तब्बो, ले आवा, गड़ासा वड़ासा काट दिया हमका, खत्म होई जाई। ये जिंदगी से तो अच्छा बा मरिन जाई। ए राजा जी, एगो पुन कईदा, अपना ही हाथे हमर खून कईदा। हे राजा जी, एगो पुन कईदा, अपने ही हाथे हमर खून कईदा, अपने ही हाथे हमर खून कईदा। आवा छुरा कटारी, तिरछुल बाण, ला भोंक दिया, मरी जाई, छुट्टी पाई जा, ना हम रहम ना खर्चा होए। बहुत ते फालतू बोले लागे, चुपचाप जाए के अपन काम कर, ज्यादा फालतू दिमाग ना लगाओ। अब हमार माई मिनहा कई दी सामान लावे का, तो कैसे हम लाए के दे दी इनका? बात तो समझती नहीं है ना। ये हमार बाबूजी, का तुहैं देखान है एकरे सुखंठहवा के अंदर, जौन इनसे लाइके हमार बियाह कराइ दिया, हमार तो जिंदगी तहस नहस होइ गए। अरे का भा मझिली, तोरे नैहरवा केहू तबियत उबियत खराब बा का? अरे नाई दीदी, नैहरवा नाई केहू तबियत खराब बा, हमरा ही तबियत खराब ही बाय। काहे बहिनी, का होइगा? बुखार उखार पकड़ लिहिस का कि पेट झरत बाय? अरे बड़की जिज्जी, तुमसे का बताई, तोहरे जवन देवरऊ है, एकदम अपने माइन के कहे म चलत है, एकदम एक्कौ काम नाई ना कि बिना वनसे पूछे करत हुए, जतना वनकै माई कहिहैं वतने करिहैं। हाँ बहिनी, एका तो हमहू जानी थी, बड़ा आज्ञाकारी है। आज्ञाकारी नाई, निपुअरकारी है, हाँ नहीं तो। का बड़की जिज्जी, हम कही थी कुल बतिया माने अपने माई के दादा के, लेकिन कम से कम हम कुछ लावे कह दी तो वका तो लाई के दे दिया करे। पता ही हो जीजी, कई रोज से ना हमरे टिकुली बा, ना सेंदूर बा, ना लिपिस्टिक बा, चूड़िया फूट गए बा, लेकिन इनका कहियो देखात नाई कि हमार मेहररुआ का ओढ़ती बा, का पहिरती बा, बिल्कुल नाई, जैसे तकबई नाई करते हमका। तो हम कहन अब तो हमें मुँह फोर के कहइन का परे। तब आज हम कहि दिहन, हम कहन हमरी ताईं एतना एतना सामान कुल लाई दिया, टिकुली, सेंदूर, लिपस्टिक, पाउडर, काजर, और देखती ना ऐसे इतनी ठंडी चलती बाटा, बाउरोलिन, ओरोलिन, एहरी मंगाओ, ओहरी खतम होइ जात है। तब वह कुल कहन कि जा बजरिया से लाई दिया। त का भा बहिनी, लाइन नाई का? अरे बड़की जीजी, गए अपने माई से कहा कि माई हो, एतना एतना सामान मंगावती है, जाए बजरिया से लाई दी। उनका माई तुरंत मिनहा कइ दिहिन। और तब और बड़की जीजी, उनका माई कहि दिहिन तब मानि गए, लउबे नाई किहिन कुछ हमरी ताईं। ए बहिनी का बताई, एकदम घचुआ यहाँ देवर जी। ए जीजी, हम कही थी कुल बतिया माने, सब कुछ माने अपने माइन दादा के, लेकिन कम से कम हमरा तो तिनची ध्यान दिया करे। और का मझिला, ये से थोड़ा करे के चाही। अच्छा ठीक बा, हमसे भेटइहैं कहियो तो फिर उनका बताउब। ए बड़की जीजी, तू केतना समझाउबू, केतना कहबू, वो करिहैं अपने माइन वाली। हाँ बहिनी, इहो बतिया सही कहती है। अच्छा ई बतावा, हररवा उखाड़े चलबू? हम तो जात हई। हाँ जीजी, हमहू चलब हो, चला उखाड़ लाई तब घर के टहली होई। चला फिर जब सब जनी चलती है साथ मिलब, हमहू उखाड़ लाई, तब आके बर्तन वर्तन मांजब। अच्छा अच्छा, चला फिर ठीक बाटे, अब्बे अम्मा से हम कहि दी थी, तब फिर वही लागे आया। हमरे वही बिहान आने अवैया है, चली माई से कुछ सिफारिश कई के मंगवाए मंगवाई ली, कुछ नियक चार लाई ली, तब वही लागे जाई। माई, ए माई! का बिटिया, का कहत है? ए माई, तोहार दामाद जी फोन किहे रहे, बिहान आने आवत है। अरे बहिनी, अबहीं कई रोज भवा, दुइ चार दिन और रहतू तो जातिउ। नहीं माई, बूढ़ा के तबियत ठीक नहीं रहत, आ ज्यादा बर्तन वर्तन माजिहैं तो और बीमार होइ जइहैं, जाए दे। अच्छा ठीक बा बिट्टी, तब अबे भैया आवे तो जाई सामान वामान खरीद लाई, तब तैयारी कर दी तोहरे विदाई के। अच्छा हे माई, ई बताओ, तीन तीन चार चार लड़िका भए भौजी के, और सबके सौरी उठैया करे ताई हमका बलाइन ही, एक्को नियक चार कब्बो हमका दीहिन? हाँ बिटिया, सही कहती है। हे माई, अपना तो हरदम अपने नैहरे से कहूँ पावा करिहैं, कहूँ भैया से कहि के कुल चीज बनवावा करत हिन। देखत नहीं है, काने महकै दू दू तीन तीन ठो लाई लिहिन, गटई महकै लाई लिहिन, नकुना महकै लाई लिहिन, कुल तो हरदम गढ़ाए गढ़ाए धरतीन रहत हिन। ई बात तो बा बिटिया, यहू का अकेले हईन, अपने नैहरवो का अकेले हईन, अपने नैहरवो पावा करत हिन हरदम, और यहू पावा करत हिन। पुरहरे बटोरे तो हइये बा। आई रे भौजी, जवन अबकी मटर मलावा लिहिन गटैया महकै जबर का, उहे हमें पसंद बा, उहे हमका देवाई दे, अबकी उहे पहिर के जाब। अरे त बिट्टी, हमा कौन बड़ी बात बा, चला यही लागे बेटउआ से कही, अब्बे तुरंते देवाए। हाँ माई, हमका उहे मटर माला देवाई दिया और हमें कुछ नाई चाही। हाँ, उहे लाकिट पहिर के जाब अबकी। चला बिटिया, चली कही बेटवा से यही लागे। नोखे मोखे के एक ठू बिटिया बा हमार, उहो न नियग चार पावे। हे बेटवा हे, तुअर बहिनिया कुछ कहवैया बा। हाँ बोल बिट्टी, का कहत है? भैया हो, भौजी हमका तीन चार दाई सौर पोते के ताई बलाइन, लेकिन एक्का दाई हमका चीन्हा बाना नाई दिही, एक्को नियग चार देहे नाई है। अरे त का भा बिट्टी, एक दाई और आए के सौर पोती जाए, कौन दिक्कत बा हमा? अरे हुआ देखो माई, मेहरी भतारा बड़ा चालाक है। सौर पोतावल ताई बड़ी तेरज बा, और नियग चार दिए के नाव नाई लेते। अय्या हो, जवन नियग चार दिए के होए तवन दे दिया हमरे बिटिया का, काहे से बिटिया हमार अब ससुरैतिन होई गए। नाई जाए हुआ ससुररिया अपने, त अपने देवरानी जेठानी काव देखाए। अच्छा, त काव चाही बिट्टी तही का? ए भैया, उहै तोहार दुल्हनिया जवन मलवा पहिरे बा, उहै मलवा मांगत है, उहै मांग के दई दिया त्या। अच्छा, हमरे मेहररुआ गटैया महका मटर मलवा चाही? हाँ भैया, बहुत मस्त डिजाइन बाटे, उहै हमें चाही। हाँ भैया, देवाई दिया पतोहिया से, हमार बिटिया बढ़िया पहिर के जाए, ओकर सास जेठान नंद सब दिया खाए, कम से कम बखान तो करे कि हाँ, उनके भतीजवा सौरी परी रही, नियग चार पाए हैं। त ठीक बा माई, हमा कौन बड़ी बात बा, रुक, हम मलकिनिया के अपने बलावत हई और देवाई दियत हई। मलकिन, ए मलकिन। भाभी, ए भाभी, आइ गयन। अरे माई, एतना छोट छोट बात के ताई ते परेशान होइ जात ही। अरे तै जवन कहबी तवन अपने मेहरारू से देवाई देबै हम। और जानत है, जवन तै कहबी तवन कराई देब अपने मेहरारू से, सब ऊ करे। चला ठीक बा बेटवा, इहे तो हम चाही थी। का बा हो, केथू ताई बलवाया है? ए मलकिन, इहे जौन मलवा पहिरे है उ गटइया म ना, इहे हमरे बहिनिया के दई दिया। हे भगवान, तोहरे कहतौ सरम नाई लाग, ई हमरे सुहाग का निशानी हुए, एका काहे के दई दी हम उनका? अरे मलकिन, चिंता काव करती हू, सुहाग तोहार तो हम होई ना, हम तो जिंदा हई, फिर से लाई दियब दूसर। ए भौजी, तीन दाईं सौरी पोते के ताई बलायू, हमका कुछ दिहू नाय, अब की हमका चाही, इहे तोहार हार लियब। बिहान आवत है आने, अब बतावा हम ऐसे चली जाबे, हमार देवरान जेठान सास सब पूछिहैं, काव पायू नैहरवा, काव पायू, त काव बताऊब? ओहो हे बहिनी, हम कमात हई का तुहका हम नेग चार देबे? तोहार भैया कमात है, काहे ना अपने भैया से मंगती? का ये देइहैं त हम रोक देबे? हम कुछ ना कहब, जौन मर्जी तवन ये दिए। लेकिन अब जवन हम पहिरे हई, हमरे सुहाग का निशानी बा, का तू लपछियानी है, तो एका तो हम ना देबे। अरे तो भौजी, हमार भैया तो खरीद खरीद तुहका पहिरावत है, कि दूसर लेहे बाय? अरे बहिनी, हमरे बियाहे के निशानी हुए, हमार मंगलसूत्र हुए, एका कैसे तुहका दई दी? ए बस कर तू मलकिन, तुहू का जनी का झूठ है झिक झिक के है। हे लावा निकारा दिया, एक ठू मंगलसूत्र के ताई एतना दिया लगाई है। अने ले बिट्टी, ले, ले जा पहिर। बस बिट्टी, अब खुश? हाँ भैया, बहुत खुश है। यह जान लिया, बहुत सुंदर हार बाय। जा बहिनी, ये से तुहैं ना जनाए पड़ते, तू हमरे गटई महका मंगलसूत्र मांग लिहू, छुअरी लिहू। ये से बढ़िया हमार मनसेधुआ ही ले लिया तू, तब ठीक रहा। ए मलकिनिया, खुशी के मौके पे फालतू बात ही ना कर। हमार बहिन खुश होइ गए, बस बहुत बा। हम ऐसे छूछे गटई रही? ये त टेंशन काहे ले है? हम हई ना, तोहर सुहाग तो हम हुई कि वह मलवा हुई। ज्यादा पकड़ पकड़ न कर, नाहीं तब धोई दिए यही तही का। एक बात कान खोल के सुन ले, जतना हमार माई कहे वतना हम करब, जौन जौन माई हमार कहे सब हम फॉलो करब। हे माई, बड़ा गंभीर हार बाटे, पहिर के जाबे त हमरे ससुररिया वाले देखतई रह जइहैं। ए दुलहिन, मुँह ना बनावा, जानी कि नाय? तीन तीन लड़िका भये तोहरे, हमरे बिटिया कुछ निशानी दिहिउ नाय। एक ठू हार लइ लीस त तोहार मुँह बानी गवा, तोहार करेज बैठा जात बा। ए माई, वकई बात ही नाय ना, चाहे हमार बहिन सौर पोते रही हुए, चाहे ना पोते रही हुए, लेकिन हमार फर्ज हुए, हम अपने बहिन का दियब, ना पोते हुए तब एका हम मंगलसूतवा दीत। हाँ, देखा बेटवा हमार केतना लायकदार बाटे, हमरे अपने बहिन के बारे में सोचत है। इहे कुल लच्छनिया नाय दिए ते कुछु। तीन तीन ठू हवाई लीस, कहियो नाव नाय लीस कि लाव नेग चार दई दी। अरे मोरी माई हो, वो एक ठू मंगलसूत्र हमरे रहा, वो छोड़ के दई दीन अपने बहिन का। अब ऐसे हम छूछे गटई लइके रही। तू भिलभिलानी हो, चुपाई मार लिया और जाई अपने नैहरे बनवाई लिहू। का कहे? नैहरे जाके बनवाई लिया बे? झिनी गाड़ू देहे यहाँ तू और लिए जाब नैहरे? हमें खरीद के लाके दिहा। खरीदे ना खरीदे जाबे, जैसे हमार बहिनिया नेगे चारे में पाई गए, वैसे तुहो जायु अपने नैहरे नेगे चारे में लाए आयु। हेलो, हाँ दीदी, भले हयू? हाँ बहिनी, हम भले हई, तू भले हयू? घर के हाल चाल सब बढ़िया बा? हाँ दीदी, हमरे हियाँ सब एकदम चकाचक बा। आपन सुनावा? हमरे सब बढ़िया बा बहिनी। ई कहते हैं ना कि बिहान हमरे शादी के सालगिरह हुए, तो पार्टी हुए। अच्छा अच्छा, बढ़िया बा दीदी। आ जानती है बहिनी कि तोहार जीजा हमका केतना मोहात है, तो कहत है कि अब की तंची तगड़ा प्रोग्राम करा जाए। अच्छा अच्छा, ठीक तो बा दीदी। त हे बहिनी, नात रिश्तेदार सबका नेवता देहे हैं, तो कहिन कि अपने बहिनी को नेवता दे दिया, उन्हों बलवाई लिहू। तो बहिनी हो, बिहान तुहू और गवैया दोनों जने चला आया। ठीक बा दीदी, काहे ना आउब, जरूर आउब। अच्छा ठीक बा बहिनी, बहुत काम बाटे, चली हम जल्दी जल्दी कैली सब, अब बिहान टाइम पे पहुँच जाई, तैयार होइके चली आयु। हाँ हाँ ठीक बा दीदी, तू चिंता ना करा, हम आई जाबे। और बड़की दीदी बलवाए हो कि नाय? हाँ, बड़की दीदी तो पहले फोन कई दिहन है, कली है। अब अम्मा खिया भौजी औजी के बलवाए है कि नाय? सबका बलवाए है बहिनी, हमरे नंदी का, मौसी खिया और भैया खिया, सबका बलवाए है, सब आई है, तुहू चली आयु। ठीक बा दीदी, फिर धरा फोनवा, जाई देखी कहाँ है, उनसे बताई दी, आ तो बिहान चली आई। ठीक बा बहिनी, धरत है। हाँ दीदी, नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। देखा, एक ठू हमार जीजा है, हमरे दीदी केतना मोहात है, शादी के सालगिरह मनावत है, और एतना भीड़ भड़क्का करिहैं, बढ़िया खाना वाना सबका खवइहैं, खूब अच्छे से केक वेक कटिहैं, हमरे दीदी के ताई गिफ्ट उफ्ट लइके अइहैं। एक जने हमरे यहाँ चकचोन्हरू, वही तो अपने माई से बिना पूछे हमरी ताई कुछ नाई करते। जाई देखी कहाँ है, माई कोरम बैठा तना आया है कहूँ घुसरी की। बिहान जाब अपने दीदी किहाँ बहिनी, बढ़िया सजी बजी के अपने मनसेधू के साथे ठाट बाट से। हमार दीदी देखिहैं खुश होइ जइहैं। हमरा बलमुआ निठल्ला दुई तल्ला पै पापा लोभाई गए हो। अरे हमरो बलमुआ निठल्ला दू तल्ला पै पापा लोभाई गए हो। 26 जनवरी आवे वाली बाटे, वही के मारा 3 दिन के छुट्टी मिली बा कामे पर से। चली माई से पूछ ली, कौनो खेते वेते काम होए बताई दिए, जाई कई डराई। कब से हम तुहका हेरत हई, तू हियाँ आइके बैठा है? आ केथू काहे हमका हेरती है मालकिन? अरे हे खलुआ के बापा, एक ठू खुशखबरी बा, अब्बे सुनि लेबा, तुहू खुश होइ जाबा। अच्छा, कवन खुशखबरी बा? जानत है कलुआ के बापा, बिहान हमरे दीदी के शादी के सालगिरह हुए, और बहुत तगड़ पार्टी, बहुत बम्पर व्यवस्था कराए हैं। अच्छा, अरे तो रुपयवा बा तोहरे दीदी जीजा के, तो पार्टी करउबे करिहैं, एमा कवन बड़ी बात बा? हाँ, तो अपने सबका बलुआए हैं, कहिन बहिनी गवैया के लइके चली आयु बिहान, बढ़िया तगड़ा प्रोग्राम बाय। तो तोहार जूता उता एकदम धोई के झुरवाई के फिट कई दे है, और कपड़ा उपड़ा सब एकदम प्रेस कई के एकदम रेडी कई दे है, बस खाली तैयार होइके चले के बाटे। तो चला जल्दी तैयार होइ जा और चला जाए दीदी किहाँ। अच्छा ठीक बा, जब तोहार दीदी बलाए हैं तो जाए के तो परबई करे। हाँ, और का, इतना शौक से हमार दीदी पार्टी करती हैं, अब बलवाए हैं तो जाए के परबई करे। हाँ हाँ ठीक बाटे, चले के बा, लेकिन पहले जाई माई से पूछ ली, तब वही लागे चला जाए। पूछ ही ना लिया, बताई दिया, जाने कि नाहीं, और चले के बाय, हम पहले कह दे हैं। हाँ हाँ ठीक बा, जायु जायु, हम रोकत ना है, लेकिन माई से पहले पूछ लिया तब जाबू। काव करी हम यही मनसेधू के, हमरे कुछ समझ में ना आवत। हाँ नहीं तो अभी ना कहत है कि जाई माई से बताई दी, जाए के बाटे, कहत है जाई पूछ ली। अब मतलब इनका माई कहिहैं ना जाए के बा, तो ना जइहैं लइके हमका। अगर हमका ना लइके गए हमरे दीदी के, तो इनका उछिन्नी गाड़ो खपड़ी फोरी दिया, बेका जानी लइहैं। हाँ, जब्बे कौनो काम करे कहा, कहूँ आवे जाए कहा, ना कुछ खरीदे कहा, कुछ मंगावे कहा, तो तुरंत कहिहैं जाई माई से पूछ ली, जाई माई से पूछ ली। तीन ठो लड़िकवा पैदा कइ देहे हैं, ओनहू के हमरे जान माई से पूछ पूछ पैदा किहिन ही। ये सच्चा का चोन्हरा मनसेधू हमका मिल गवा बहिनी कि हमार तो जिंदगी तबाह होइ गए। खैर जाई बहिनी, तैयारी कइ ली, का बूढ़ा मिनहा थोरो करिहैं, पठइहैं तो जरूर है। आखिर वही ना कहूँ जाए दइहैं तो का उनके ठिया केहू आए? जाई दीदी किहाँ, दीदी के शादी के सालगिरह देखि आई, कैसे कैसे पार्टी मनावत ही, तब अगली साल हमहू आपन शादी के सालगिरह मनाउब। हाँ, हमहू नेवता दीब अपने दीदी उदी का, अपने घरे बलाउब, हमरे घरे बढ़िया बम्पर पार्टी होए। मोरे सैया कई बारी उमरिया सखी हो नजरिया ना लागी जाए। हो मोरे बलमा कई नाजुक उमरिया सखी हो नजरिया ना लागी जाए। माई रे, हे माई। का बा भैया, का बा? का कहा चाहत हा? हम ही कहत हई ना माई, तोरे पतोहिया के बहिन के शादी के सालगिरह बा, तो कहत हन कि दीदी जीजा बलवाए हैं, तब हमका लइके चला जाई, लइके चला जाई माई। का कहा भैया? अरे कहत हईन लइके चला, बलवाए हैं दोनों जने का, तो सोचत रहन लइके चला जाइत। का रे उछिन्नी गाड़े, मेहरारू जैसे नचाए वैसे तै नचबी? अरे नाही माई, जैसे तै नचौबी वैसे हम नाचब। त ठीक बा माई, बताओ तै काव कहत है, जाई कि ना जाई? नाही, तुहे नाही जाए के बा। बड़ा आए है, मेहरारू कई दीस एक दाईं, त कूद के चला है बहिनी औरे मेहरारू के लइके। अरे कुछ अपना दिमाग बुद्धि लगाई लिया करा कि जवन उ कहे उहे करबा। त ठीक बा माई, मेहरारू के हमरे बलाए के बताए दे ना। मलकिन, हे मलकिनिया, तनी हियाँ आओ तो। का अम्मा, केथू ताई बलवाई हो? ई बताओ, कहाँ ताई हमरे बेटउआ तैयार कहे है, कहाँ लइके जात है? अम्मा हो, हमरे दीदी के शादी के सालगिरह हुए, तो सबका बलवाए हैं। हमरे नैहरवा से हमार भौजी वौजी आवत हैं, हमार दीदी उदी आवत हैं, बढ़िया बहुत तगड़ी पार्टी करावत हैं, बम्पर प्रोग्राम बाटे। तो उहे कहिन कि बहिनी चली आयो, तो वहीं जाए के बा अम्मा। नाही तो यही ना जइहैं, तुहे जाए के होए तो जाए, यही ना जइहैं। अरे अम्मा, गजब बात करती है, जब यही ना जइहैं तो हम अकेला कैसे जाबे? के लइके जाए हमका? कैसे तुहे जाए के बा, कैसे नाही जाए के बा, एकर व्यवस्था हम कई देबे। व्यवस्था कई देबू? ओहो अम्मा, मनसेधू हमार हुए, जाए के बा हमका, तब यही लइके जइहैं कि कौन व्यवस्था कई देबू? यही ना लइके जइहैं, बड़का भाई बेटवा बा हमार, अब वही से कह देब लइ जाए तुहका पहुँचाए दे। मनसेधू लइके उड़ाई जाती हैं हुआँ, जाए हियाँ परपंच पंचायत करे इनके बहिनी औरे जाए। हम बड़का बड़का के साथे ना जाए बा अम्मा, बताई दिया था साफे साफ, इन्हीं साथे जाबे। कैसे ना जाबू, काहे ना जाबू? बड़का तुहे चिकोटी काटा थे का? ना जाबू? हाँ माई, देखत तो है, जैसे लागत बा बड़का भैया इनका लइके भाग जइहैं। अच्छा, तो तू अपने बड़कऊ साथे जात हू का, कहूँ जाए के रहत है तो? मनसेधू आछत, चली हम बड़कऊ साथे नैहरे जाई। आछत पाछत नाय, ये है अब घर का काम करिहैं। और हम बड़के बेटा को पठाई दिया थे, वही साथे चली जा। ए बूढ़ा, हमसे ज्यादा उल्टवासी ना बतलायो, बताई दिया थे। हम जाब तो इन्हीं साथे जाब, बड़कऊ चड़कऊ साथे जाब ना, बताई दिहन पहिले। अरे त का होइगा मालकिन, जब माई कहत बा त चली जा। हे घोचू राम, तू तो बोल्या ना हमसे, हाँ? तू अपने माई के पल्लू में बंधा है तो बंधा रहा, हमका बांधे कोशिश जिन करा। तू अपने माई के जी हजूरी करा, जवन जवन कहा उहे उहे करा, हमें नाई करे के बा। मने तोहरे भेजा में भेजा बा कि हम भेजी दी, तब्बे तोहरे दिमाग में भेजा होए। तोहरे इतना ना दिमाग बुद्धि बा, जेठ बड़कऊ साथे हम जाई अपने बहिनी औरे? लाज शरम आवत बा कुछ कि ना आवत बा? अरे मालकिन, हमार लाज शरम वाली कवन बात बा? भैया गाड़ी चलावे जाने थे, हमहू गाड़ी चलावे जानी थी, बैठ के चली जा। अरे भगवान, ई हमार माई दादा काव देख के इनसे बियाहवा हमार कई दिहिन, हैं? यस मौका मनसेधू तो हम दुनिया में कहूँ देखे नाई रहन। जाओ छिन्नी गाड़ू, मनसेधू हुआ कि मनसेधू को पूछी। हम साफ साफ कह दिया थे, तुमका लइके चले को तो लइके चला, और हम केहू साथे जाबो अब ना। हम पैदल चली जाब, अकेल चली जाब, भल बा, लेकिन बड़कऊ साथे ना जाब। काहे ना जाबू, काहे ना जाबू? हम बड़कऊ साथे तुहे पठाऊ। मने बतावा ले, ये अपने मन का भय है, ये जवन कहिहैं उहे होए, हमार कहा ना होए। हे बूढ़ा, अब तक तो तोहरे कहा करत आवत है, जवन कहा तू तौने तो करी थी, कवन कहा ना करी तोहार। लेकिन जब ई कहती है कि बड़कऊ साथे जात, हम बड़कऊ साथे ना जाब। चुप्पे चाप कह दिया, तैयार हुआ या नहीं लइके चले हमका। वही ना लइके जइहैं, जा चाहे ना जा। इनका लइके जाए बेटवा हमार, अब्बा वही तेरह परपंच लगइहैं, ई लइ दिया, ऊ लइ दिया, ई खरीद दिया, ऊ खरीद दिया। हम तोहार जानी थी, जौन चालाकी में तू है। हाँ माई, यही तुम्हारा कहती है, अब्बा भैया लइके जइहैं, तब अब्बा कुल चीज खरीदवइहैं वहीं, तब जइहैं बहिनी खिया। एक दाई हम कह दिहन तो कह दिहन, ये ना लइके जइहैं तो ना लइके जइहैं। ना लइके जइहैं बूढ़ा तो हम पैदल चली जाब, लेकिन बड़कऊ साथे ना जाब। कैसे ना जाबू? तू अपने मन के भय है, ई दाई का कुआ पर देखा दादा, ये आपन वाली चलइहैं, हमार वाली ना चलइ देइहैं। आज का अब तोहरे मन का कही दी, बिहान आए के हमरे खपड़ी बैठी जा। हम तोहार वाली ना हुए दियब, हमार वाली हुए यह घर में। चलावा बूढ़ा, चलावा तू आपन वाली। जा, जा मटकत के, जा, जा देखित कैसे जात ही। हैं। ना जाबू भल बा, लेकिन हम बेटवा के अपने लइके ना जाए दियब। का तू जानती है? हैं? तोहरे मन के हुए दियब हम? आए हैं बड़ी चार दिन से बा ऊ भई हैं, इनके मन के हम करबे। जाए दे माई, अब केउ ना लइके जाए, खुदे बैठी जइहैं, जाए को ना पइहैं। नखड़ा देखावत हईन, कहत हईन माई, भैया लइके जात है तब्बो नाय, नौटंकी किहे हईन। जाए, जाए, करे अपने मन का, देखित केतना अपने मन का करत हिन, जाए। आइ गए बैग गा लइके, चला, बुलावत है बेटा का अपने, ले जाए छोड़ी आए। हे बूढ़ा, जब कह दिहन हम बड़कऊ साथे ना जाब, तो बड़कऊ साथे ना जाब। हम पैदल चली जाब भल बा, लेकिन बड़कऊ साथे बैठ के ना जाब गाड़ी पे। काहे ना जाबू, कैसे ना जाबू? बहुत तू अपने मन का करती है। उछिन्नी गाड़ू तू तब बोला ना, अपने माई को ही अचानक घुसरा रहा। हम जात है, जात है, चली जा, पैदल ही चली जा। हाँ जा, जा नानी जा, जा मटकत के जा। अरे माई, उ तब चली गए। जाए दे, तै काहे परेशान है? अब्बे थोड़ी दूर जाए तब के खुदा लौट के चली आए। हाँ माई, सही कहत बा भैया, परेशान ना हुआ, कितनी दूर जइहैं पैदल, यही नाई ना उनके दीदी घर, अब्बे खुदा लौटी अइहैं। हे माई, लौटती नाई ना, उ तब चली जाती ब्याय। अरे तुहे भगवती माई हेंगा के लइके जाए, मेहर बसाऊ। गए त गए, का इतना परेशान है मुँह लटकाए है बांदर यस। ए माई, चली गए वा, देख लौटती नाई ना। अरे कहत हई परेशान ना हो, अब्बे जाए बगियवा ले जाए बहुत जाए, तब के अब्बे लौटी आए। हे माई, बगियवा अगर पारव कइ लेइहैं, सड़किया पर ले जइहैं, बहुत मुश्किल से जइहैं, ओकरे बाद खुदे लौट अइहैं, अब्बे देखबू ना। हाँ, उहे तो हमहू कहत हई, लेकिन एकरे दहिजरा पुतवा के समझ में ना आवत बा, मार मेहरी मेहरी किहे बा। हे माई, वा देख चली गए। अब्बे लगाउब तोरे दुई सोटा, हाँ नहीं तो। शांति से बैठ जा कहूँ, हैं? मेहरी मेहरी किहे यहाँ चली गए, चली गए, गए तो गए। कहत हई अब्बे ज्यादा दूर ले ना जाए, अब्बे लौट के चली आए। भैया हो परेशान ना हुआ, अब्बे बहुत जइहैं सड़किया ले जइहैं, तब के खुदे लौटी अइहैं। रुका रहा, हम देख के आवत हई, अब्बे आवत होइहैं लौटी के। हमें लागत चली गए, जाई देखी तो। ई दहिजरा का पूत भदियला ऐसा मुँह लटकाई लिहिस मेहरी के जाते। देखी गई नानी की लौटी। अरे दहिजरा पुतऊ करा अपने माई वाली, जवन जवन तोहार माई कहिहैं उहे बताना किहा। बतावा ले, इतना नाई लाज शरम बा इनके सबके, मनसेधू आछत, हम चली बड़कऊ के साथे जाई। रहा बूढ़ा टूढ़ा रहा अपने पूत का लइके, हाँ, तू छिन्नी गाड़ू रहा अपने माई के लइके, हम जात हई, अब हम आउब थोड़ा लौटी के। ई मौगा दहिजरा के पूत सिवाय अपने माई वाली करे, हमार वाली कुछ सुनबई नाई करत। का बहिनी, तू ही सब जनी बतावा, जब हमार मनसेधू घरे महजूज बाटे, तब का करे हम बड़कऊ साथे जाई, यस ना इनके सब जनिक जनात बा। कहूँ देस परदेस गा हुए, ना कहूँ चला गा हुए, ना हुए, और कौनो गार अवसान परा हुए, दुख बीमार हुए, ना कौनो मुसीबत मा हुए, तब बड़कऊ साथे चली जाई त चलत है। अरे उछिन्नी गाड़ू बैठा रहे घरे, और हम बड़कऊ साथे जाई, यस त हमसे ना होए। ऐसे उछिन्नी गाड़ू से बहिनी हम एकदम परेशान होइ गए। ई सेवाए माई वाली, जतने माई कहिहैं वतने करिहैं, हैया काटू। जतने इनके माई कहिहैं वतने करिहैं। माई कहिहैं खड़ा होइ जा त खड़ा होइ जइहैं, माई कहिहैं बैठी जा त बैठी जइहैं, माई कहिहैं वलरि जा त वलरि जइहैं, माई कहिहैं हगि आवा त हगि जइहैं। हम त इनसे बहिनी एकदम परेशान होइ गए। अब त हम इनके साथे रहबे न करब। अब जात हई, जवन होए तवन देखा जाए। रहे बुढ़न चफाई लहरे अपने बेटवा के लइके, करावे अपने मन के। यही से भला केहू हियाँ हुआ था बहिनी, तोरे सबका मनसेधू ऐसे करा थे। अरे का भा दखिनही, का भा, का अकेले बरबरात है? आई बैग वैग लइके कहाँ जाती है बहिनी, कहूँ नेवता वेवता परा बा का? अब अकेले अकेले जाती है, तोहर मनसेधुआ कहाँ गा? अरे बड़की जीजी, मनसेधुआ त हाल जिन पूछा। उछिन्नी गाड़ू माई के अचरा मा से निकरिहैं तब त लइके जइहैं हमका। का बात बा बहिनी, बहुत गुस्सा में है। का बताई जीजी, आज हमरे दीदी के शादी के सालगिरह हुए, तो वहीं बलाए रही, वहीं जाए के रहा। तो इनसे कहन कि आवा चली अपने दोनों जने, दीदी बलवाए हैं। तो हैया काटू गए अपने माई से पूछे कि माई लइके जाई कि ना लइके जाई। चला अच्छी बात हुए बहिनी, माई दादा से पूछ के जाइन के चाही कहूँ जाई तो। अरे तो बड़की जीजी, बूढ़ा कंधियर तो देखा, कहत यहाँ आई ना लइके जइहैं, बड़कऊ के साथे जा। ई दायु का कुआ पर देखा दादा, जब तोहार मनसेधू महजूज बा त काहे बड़कऊ के साथे जाबू हो? इहे बतिया त हमहू कहत हई जीजी, लेकिन ना उछिन्नी गाड़ा उहे मानत बा, ना उनके महतरिये मानत बिया। भवानी परे जाए बहिनी, हमरे झिनकू बप्पा त एक बात बा बहिनी, हम कहूँ जाए कह दी थी तुरंत टन्न से तैयार होइ जात है, हमका लइके चला जात है। ई ना कहते कि बड़कऊ साथे चली जा, छोटकऊ साथे चली जा। हम कही जीजी देवर ओवर होते तबो कहित कि हाँ चला ठीक बा चली जाई। अब बड़कऊ साथे हम जाई? भक्तू बहिनी, बस तो बड़कऊ सब बहुत बेरावत हिन कि बड़कऊ के छुआ ना, बड़कऊ के बगली न बैठा, बड़कऊ के आगे खटिया पे न बैठा। आ ई का बाटे बूढ़ा तोहरे फाने है बहिनी, बड़कऊ साथे पठवती है। आ तोहार मनसेधू का करत है, वही ना लइके जाए लायक है, हथवा गोड़वा टूटी गवा उनके का बहिनी? अरे जीजी, उनका जान लिया कुल टूटी गवा बा। वह अपने माई के बिना आर्डर के कुछ नाहीं करते, जतने उनके माई कहत ही उतने करत है, जानियो। हे भगवान, हे भगवती माई, ई कहाँ कंधियरिया दादा? भवानी परे जाए जीजी, एस मनसेधू त हम पहली बार देखत हई आजकल के जमाना में। अरे माई बाप का आज्ञाकारी हुआ, अच्छी बात बा, लेकिन अब ऐसा ना है कि कुल चीजें माई से पूछ पूछ करा। का कही हो ललका जीजी, हम होइ गएन बहुत परेशान। अब एकरे उछिन्नी गाड़े के साथे हम रहबे न करब। तब कहाँ जाबू बहिनी? शादी बियाह भा बा, दुइ ठो लड़िका बच्चा हैं, कहाँ जाबू? अरे ललका जीजी, दुनिया बहुत फैला है बा, कहूँ चली जाब, लेकिन एकरे साथे ना रहब हैया काटे के। बात तो सही बा बहिनी, गुस्सा तो लगबे करत है। यह कौनो सहूर हुए, जब मनसेधू महजूज बाटे, त मेहरारू बड़कऊ साथे काहे जाए? अब का बताई बहिनी, अब तोहार जवन मन कहत हुए तवन करा। काहे से बहिनी, जेकरे ऊपरा बीतत है उहे जानत है, हम का जानब। का कही ललका जीजी, हम ऐसे नाहीं कहत है, बहुत इनसे परेशान होइ गए है, तब हम ई कदम उठावे जात है। अब हम बिल्कुल ना इनके घरे लौट के आउब, हम जात है, केहू अगर मिल गवा ना तो हम वही साथे चली जाब, हमेशा हमेशा की ताईं। अरे मोरी बहिनी, ई का कहती है हो? और का जीजी, इनके उछिन्नी गाड़ू साथे रहबे? माई कोरा म हरदम घुसरा रहत है, मेहरारू वाली सुनबे नाहीं करते, सेवा नहीं माई वाली करिहैं, का करे हम रहबे करी, करे माई वाली। ठीक बा बहिनी, जवन तोहरे समझ में आवे करा, और हम काव कही। अच्छा ठीक बा जीजी, अब जात है, नहीं बसौ चला जाए तो जाए के ना पाऊ। हे ललकी, चल देखी तो, फुरै चली जाती बे। हाँ जीजी, हमहू के लागत बे, देखत ना हो के तन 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 भागी बे। लेकिन जीजी, अब चाहबो नाई करी। अरे महतारी बाप का कहा करा ठीक बा, लेकिन मेहरारुआ तो कुछ हुआ थी नी, उनहू तो कुछ मान सम्मान रखे के चाही। अब ई कवन बात हुए, मनसेधू अच्छा त बड़कऊ साथे जाए। कही कही बहिनी, भले भाग जाए, दोबारा लौट के ना आवे, तब बुढ़ंचा के समझ में आए। ए जीजी, आवा चली देखी त, देखी फुरै चली जाती बे। हे माई, देखात नाई ना कहूँ, हमें लागत चली गए, हमार मेहरारू चली गए। अरे भैया, तुहू का जनी का मेहरारू खान बुलुक्का छांटे लागे। अगवा चला देखा, अब्बे लौट के आवत ही होई है। का सोचत है बुढ़ंचा, हम लौट के आउब? हम लौट के आवे वाली नाई है। एकदम से हम कचाई गए हैं इनके माई पूत से। अब तो हम चली जाब, केहू अगर हमें भेटाई जाते भगवान यही रही हम, कौनो बढ़िया लवंडा, तो हम चली जाइत वही के साथे। हे काली माई, हे भगवती माई, कौनो बढ़िया लंबा चौड़ा हट्टा कट्टा खूब बढ़िया लवंडा पठौतू, हम वही साथे चली जाइत। ई बुढ़िया यही रहत बेटवा लइके। अरे संभल के चलो मैडम जी, गाड़ी के आगे आ जाओगी क्या? पेलियान लिहे चला आवत है हमरे ऊपर का, तब के कहत है कि गाड़ी अब चढ़ी जाबे? जब चढ़ाई देबे, चढ़िन जाबे। गाड़ी लिहे यहाँ कि हवाई जहाज लिहे हमार उड़ाता है। लगता है एकदम गांव की शुद्ध औरत है। अरे मैडम जी, आप तो गुस्सा हो गई। ए, जहाँ जात हा तहाँ चला जा सोझे। हम तोहार मैडम ना होई, हमका मैडम मैडम किहे हया। लगता है करेक्टर भी नंबर वन है। अच्छा, ये बताइए, कहाँ जा रही हैं आप? कहाँ जाती होई, जहन्नुम में जाती होई, तोसे कवन मतलब? अरे नहीं नहीं, गुस्सा मत होइए, मैं ऐसा वैसा लड़का नहीं हूँ जैसा आप समझ रही हैं। अच्छा, तो कैसा लड़का हुआ तू, कैसा हम समझत हई तुमका? हमसे फालतू बतकही न करा, जहाँ जात हा तहाँ जा, वैसे हमार मूड बहुत खराब बा। बहुत सही औरत है। मेरे मम्मी पापा मेरी शादी करवाना चाहते थे शहर की लड़की से, लेकिन शहर की लड़कियां मुझे पसंद नहीं हैं। मैं तो इसी तलाश में आया था कि कोई गांव की बढ़िया लड़की मिलती, एकदम बढ़िया शुद्ध कैरेक्टर वाली, उसी से शादी कर लेता। लगता है ये एकदम परफेक्ट है। बात करूं क्या? हम कहत हई गड़िया अगवा पिछवा करबा, जाबा उबा कि यही खड़ियाए रहबा? न हमका जाए दिया तहा, न अपना जात हया। गुस्सा मत होइए, कहाँ जाना है आपको? चलिए, मैं ही छोड़ देता हूँ। हमें लागत बा बिना 10-20 गारी सुने तू जवैया ना हया। अब पाई जाबा प्रसाद तब चला जाबा। हम काहे बैठी तोहरे गाड़ी पे? के हुआ तू हमार? हैं? आए हैं बड़ा गाड़ी बैठाए वाले। कल्लम चला जाए ना, अब गुहार लगाओ, हमारे गाँव भर का मनई इकट्ठा हो जाइए, तू का यही तो चश्मा वश्मा तोहार तूरी देइहैं। अब तो पक्का यकीन होइगा भैया कि एकदम शुद्ध नेचुरल औरत है इन्हीं। हाँ? अरे, आप नाराज मत होइए, हम भी इंसान हैं। आइए, बैठ जाइए, अब जहाँ आपको जाना हो, चलिए, हम छोड़ देते हैं। भगवान हमका हाथ गोड़ दिहे हैं और दुई ठो दिमाग दिहे हैं, जाने, हम चली जाबे जहाँ हमें जाए के बा। अब बीच में हमरे अड़ंगा डावा ना, जहाँ जात हुआ जा, नहीं दुई चार गारी सुने खोए बतावा सुनाई दी, तब्बे जा। चलिए ठीक है, आपका गाली देने का मन कर रहा है तो गाली दे लीजिए, लेकिन आइए बैठ जाइए गाड़ी पे, चलिए छोड़ देता हूँ आपको। कहाँ जाना है? जहन्नुम में जाबे, लेके चलबा? हाँ, ले चलूंगा, आओ बैठो गाड़ी पे। गजब बहेला मनई है, जब कहा था हम अनजान मनई गाड़ी पे ना बैठी तो काहे बैठी जाई? अच्छा, ये बात है, तो अनजान इंसान है तो जान पहचान कर लो ना। हमका लागत बा तुमका हैया भगवती तोहार तौले परे तबे तू मनबा। हैया भगवती माने क्या होता है? तोहार खोपड़ी और का होता है? चला जाया नहीं तो हम चश्मा उश्मा पे तोहार तूर दिए, यही जान लिहा। हाँ, भवानी काटू नहीं के, एक तो वैसे हमार दिमाग खराब रहा है, ऊपर से एनहू आए गए हमका भुगवावे का जानी कहाँ से। अरे सुनिए तो, आप नाराज काहे हो रही हैं? हमसे शादी करेंगी? अरे मोरी माई हो, काली माई हमार सुन लिही का? का कहा हा? अरे हम ये कह रहे हैं कि हमसे शादी करेंगी? काहे, तोहर बियाह नाई भवा अबही? मेहरारू लड़िका नाई है तोहरे? नहीं, अभी हम अनमैरिड हैं, शादी नहीं हुई है, शादी करने की तलाश में हैं। सोच रहे थे कोई बढ़िया लड़की मिलती तो कर लेते, आप हमको पसंद आ गई हैं, इसीलिए तो बोल रहे हैं। अच्छा, हम तुहे पसंद है? वैसे तुहू तो हमें पसंद है। क्या बोली आप? अब हम ये कहा था ना कि लेकिन हमार तो बियाह भवा बाय। अच्छा, तो आप अकेले काहे जा रही हैं? अरे का बताई, जाना था हमार मनसेधू जवन है ना, वो बहुत बहल्ला मनई है। अपने माइन के कहन चलत है, हमार वाली कुछ सुनबे नहीं करते। वही मारा अब हम चली जात है इनके घर से, अब लौट के आउब ना, इनके साथे हमें रहे इनका नाई ना। चलिए फिर ठीक है, आप हमसे शादी कर लो, हम आपकी भी सुनेंगे, अपनी माँ की भी सुनेंगे। सही में? हाँ, सच्ची में। और ऐसे नहीं शादी करेंगे आपसे, कोर्ट मैरिज करेंगे, ताकि आपको ये ना लगे कि बाद में हमारे साथ धोखा हो जाएगा। सही में? हाँ हाँ, सच्ची में। लेकिन एक दिक्कत ये और बा। अब क्या दिक्कत है? अरे हमरे तीन ठो लड़िका वहाँ हैं, उनका छोड़ के जात है। कोई बात नहीं, जब आप हमारे साथ रहना चाहती हैं तो चलो, बच्चों को आपका आदमी देखेगा ना। अरे मोरी माई, सही में? हाँ हाँ, सच्ची में। अब बैठ जाओ गाड़ी पे, चलो। और आपको दिक्कत हो तो आप चलो अपने मम्मी पापा के पास, उनको लेके चलते हैं कोर्ट में। फुर्र नाय होय गन, ये कौन बैठी है तोहरे पछावा? अरे, कहाँ फुर्र हो गई? अरे फुर्र नाय होय गन, ये कौन बैठी है तोहरे पछावा? अब चला गाड़िया लइके, हुर्र होय जा जल्दी। चला पहिले हमरे घरे, हमरे माई खिया, ओकरे बाद तब चलब कोर्ट मैरिज करे। ओके ओके। अब जल्दी चला ना, हमार बुढ़िया आई जाए तो होई जाए अब तमाशा। अरे बड़की जीजी, वह जाती बा दखिनाही। अरे ललकी, ई तो बहुत हैंडसम लवंडा पटरियाइ लिहिस। भले चली जाती बा जीजी, भले। हाँ, बहुत बूढ़ा परेशान करती रही। अब करवावे अपने बेटवा से अपने मन का। सही कहे, भले चली जाती बा। अरे माई, हो दिया, कौने के साथे बैठ के चली जात बा हमार मेहररुआ। अरे ये पतोहिया, पतोहिया रे, अरे ई तो केकरे साथे जात है? अरे मलकिन लौटि आवा, लौटि आवा मलकिन, आवा हम लइके चलबई तोहका। बा खैया काटू, जाओ नहीं अपने माई कोरा में घुसर के बैठा। अब हम एनहीं साथे जात है, एनहीं साथे रहब। अरे माई, गई भौजी। ऐसना का, ऐसना का मलकिन, लौटि आवा। बा खइया काटे, अब जा, जैसे करनी वैसे भरनी। अरे माई हो, अरे मलकिनिया लौटि आ, अरे दादा रे, चली गई हमार मेहररुआ। लिया माई, अब भले होइ गइउ, यह चाहती रही, होइगा तोहरे मन का, तोहरी जाती चली गई हमार मेहरारू हमका छोड़ के, अब जिंदगी में हम रड़ुआ ही रह पाए। अरे हमार पुतऊ हो, सारी गलतियाँ हमरे ही बाय। अरे मोरे रमवा हो, हम नाई जानत रहन भैया, चली जाए तोहार मेहररुआ। अरे राम हो, ई हम काव कई दिहन, अपने बेटउआ के जिंदगी बर्बाद कई दिहन। अब रोए गाए कौनो फायदा नाई ना बूढ़ा, पहिलवा इहे बतिया समझ गए होतू त नाई ठीक रहा। एतना नाई बेटवा के अपने बस में कई दिए चाही कि मेहरारू कुछ समझबै न करे। भले त चली गए, भले चली गए।